चेलवा, दरबार तो लग गया है। हाँ बाबा, दरबार लग बा। कोई ग्राहक आज नहीं दिख रहा है अभी। ग्राहक तो ना दिखात बाबा, के जान अब तक कौनो हर बार चिड़ैयन के यहाँ रवाज क्या है, होई जाए छाप से। अब देखा, पहले चौरा उरा जगाई ले, एकदम पूरा सजाए बजाई ले। हाँ हो बाबा, सही कहे। एका बाकायदे सजाए बजाई ले, चौरा एकदम दरबार लगावा। के अगरबत्ती सजाई बाबा? अरे सजाए दू चार ठे कम से कम, खोद चारू एकदम लहला लहला जले, महमा महमा महके। तो राजू पाँचों ठे बा, के ठे जगाई? जगाई दे, कुल पाँचों जगाई दे। अबे का ना माने तब का होए? ना माने मनाए उठे, जीव के बदला जायफल दे उठे। चला ठीक बा। और का? हमें पठे उठे जिन लावे। हाँ। अरे हे चेलवा, जल्दी कर, हाथ एक डकाऊ आवत बा। अरे बाबा, देखा, थोड़ा आवत। डरवा दिया हम तो। दू कहे। जने आवत हैं। चल चेलवा, जल्दी कर, ग्राहक आवत बाटे। हवा बहात बाबा, तबही ना धरत रहा जाना। जगाओ, जगाओ, जगाओ जल्दी। के चेलवा, हमका छुआ देबे? तो राजू, हथवा काहे में पेल दिया, बतावत है, हम जब छुआवत है, तो तू तो कहे से ना फरियाद बाटे, बाबा के हथवा तक जराई देबे। अरे बाबा। चेलवा। हाँ बाबा। अब आइन धरे से ना। अरे बाबा, धइ ले। जय हो ताल की भवानी माई, जय हो, जय चौहान बाबा, त्योहार बाबा, भट बाबा महाराज, आज ग्राहक को भेज दा, हमरो सुन जान ला, एटीएम में कमी आई बा। भट स्वाहा। बाबा, लेकिन पैसा आज हमरे एटीएम में जाए के चाही। चल चेलवा, जैसे कहबे तोरे न एटीएम में होइ जाए। ले, तू जगाई ले, ले। हाँ। जय ताल की भवानी माई, जय डीहराज बाबा, जय चौबाहे बाबा, जय यहाँ का देवता गणतन। जल्दी से हमरे चौरा पहाई गाहकी भेजा। ओम भट स्वाहा। ओए बाबा। ओम भट स्वाहा। हाँ चेला। बाबा, वहीं कुछ सुगंध आई बे। हाँ बाबा। पहले राजू जैसे हम जानते तू उड़साही ना आवत रहे, कुकुर के लिए सो रहे का बाबा? अरे चुप, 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 चुप। तो कैसे कुल जानत है? अरे तो बाबा चेला केकर है? अरे चेला तो हमरा ही है। हाँ तो लंगोटवा में परफ्यूम मारे है। हाँ, ना, ना, ये सबका चूतिया बनावा था। अरे बाबा, ए? हाँ, बोल चेलवा, बोल। ओ, नदिया कहीं केहू आवत बा? वो देखा। कहाँ? वाह, दिखावा। रुक, रुक, दूर, दूर, अरे दूर। राजू, वह देखता न काव तू। के चेलवा? अरे देखा, वही आवत बा। हाँ। और एक काम करो, तब तक लावा जगाई ले। हाँ, हाँ, हाँ। जानत है, बहुत मेल आवत हैं। हाँ। हाँ, हिंदी, इंग्लिश और भोजपुरी, बिरहा। ई काव है? अरे कुल मेल सारे पकड़त है रे आप। अच्छा, भूतए? हाँ, तो पहले जैसे शुरू होत, पहले देखे हो बा, मनई आपन प्रार्थना करत है, हाँ, हाँ। हनुमान चालीसा पढ़त है। हाँ, काहे ना, काहे ना, काहे ना। भाई, पहले आपन मनाए लेई ना, ताकि हावी पड़ जाई। हाँ, चेला, हाँ। हाँ, तो पहले हाँ, चेला राम अकेला है। हाँ, चला, तू शुरू करा, जौन में सुर मिलाई के हम बजाई, हैं? हाँ। हाँ। बजाओ, बजाओ, चेला राम। हाँ, बताइए। चल, वो जल्दी से मनाई ले। हाँ। हाँ। शुरू करी? हाँ, बाबा। हाँ। जय हनुमान ज्ञान गुण सागर, लड़की मिले ना कासा रे आता। अरे, ई का? रामदूत अतुलित बलधामा, सुमत सुमत के संकट घाना, और आए सजीवन लखन जियावे, तोहका लइके मौका लइके धावे। अरे राजू बाबा, ई का कहा थे यार? सही ना कहा था, ऐसा तो है मंतरवा। मंतरवा है, अच्छा, मतलब देखत है धाय हनुमान चालीसा में जात है, हाँ। धाय गाना में जात है, धाय जौन बाटे दूसरे लाइन चला जात है, ई कौन मंत्र है? ऐसे तो है, ऐसे जगाई जात है। अच्छा, ऐसे जगाई जात है। अच्छा, तई जाए बताई दे। हम तो बाबा जान ला, हम कोई मेल ज्यादा पकड़ पाई थे। पकड़ जौने मेल पकड़ जाए, देखा। हाँ, वही मेल तइयो मेल के कस्टमर आवत है ना। बाबा, हाँ, देखा, आवत तो बाटे न हो। हाँ। हाँ? आवत तो। बाबा, देखा, राजू, पहले तो ई का होए, लेंसो बहिनी निकाल लिया। लंबी लेंसो है, हमार छटक जा। तो ओका धरा, उ देख, और भड़क यही कहीं बाबू है, केस इहो काम कर सका। हाँ, चला। हाँ, तो ओका धरा, आवत है। चला, ठीक बा, हैं? हम जगावत है, वो आवत है। बाबू! हाँ, चलवा बोल। मंत्र हमार जारी होत बा। हाँ, मंत्र चालू कर। राजा, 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 करेजा में समा जा, उठावा तनी कोरा, देखाई तोहे मजा, बहिया में कस के राजा। ये कैसा मंत्र है? अरे बाबा। क्या हुआ चेला? अरे वही मंत्र मारे जा। मंत्रवा चलत बा। चला। बहिया में कस के राजा। या चेला। मारेला। नाते देखत है, आधा हम कंगन पहिरे है। हाँ, चलो, सही। अब जानत बाबा, अबहीं जवन नईकी दुल्हनियन हईन, उन्हने के राजू जौन जौन बीमारी पकड़त तोहरे बस के नाहीं बाबा। अच्छा। और का जवन? अरे हम गुरु है, गुरु। अरे बच्चा। गुरु है बाबा, हम कब कहे तू गुरु है यार? अरे मतलब हम कब कहे तू गुरु ना है यार? हाँ। हमार कहे के मतलब ई है, जवन नईकी दुल्हनियन बियाहवा होता, उन्हें सारे चुम्बकीय पदार्थ वाला भूत पकड़त हैं। वो सारे छोड़े ना जानते। छोड़े ना मानते। उन्हें जानत का कौन मंत्र लागत है? कौन? अरे जाता रहा परदेस बलमुआ, घर में हमके छोड़ के। हाँ, हाँ। अगवा का बाबा? एक चुम्मा, एक चुम्मा हमका दई जा रजऊ, जइहा तू हमें छोड़। ए, ई का चेलवा? तू तो का से चुम्मा ले बाबा? बाबा। हाँ चेला, बोलो। अब एकदम चौरा एकदम गनगनाई बा। गनगनाई के बा। अब चाहे जवन आ जाए, चाहे जितना बड़ा मर्जी आ जाए, ऐसे चुटकी मुका मसल दे। अच्छा चेला। हाँ। तो मतलब गुरु, गुरु चेला सक्कर होई गया। हाँ बाबा। बाबा, मंत्रो पढ़ा। मंत्रो पढ़ी। हाँ। जाता रहा परदेस बलमुआ, छोड़ के हमका देश में। चाइना में पढ़े रहे का बाबा, भटकत है? अरे, आ गया भैया। आ गया। अरे बाबा, ई तो अरे चेलवा। अरे बाबा, मारे जवन फन मुँहे फाट के उत्तर दक्षिण होई देखत है। अरे, पूरा लाग कट गया। अरे राजू, ई तो हम का बताई, केहू आई जाऊ चौरे पे, बगैर पूछे पाछे, अरे मोरी माई हो। अरे उल्टा पुल्टा बोलत रहे तो भाई आए हैं। अरे उल्टा पुल्टा का बोलत रहे? बतावा का करे तू? बाबा है ढोंगी है तोहरे से। अरे चुप रहो, चुप रहो, चुप रहो। का करे है, अपन मकसद बताओ, ढोंगी बगैर बगैर कहाँ ढोंगी के बा? हमें आ है अपने पति के देखावे। बाबा देखा तो करे पति का बाबा का करे आई बा? अरे एकर पति का बताई, एकर पति एकर ना चाहत बा। ई तो जवन फैट मारे, जवन ई तो लागत दूरबीन लगाई। रही का? हाँ, एकर पति चेलवा। हाँ बाबा। हम तो कुछ ना उतना पहुँच पावत है, लेकिन देखावत अरे बाबा, बहुत कुछ बा। एकर पति जौन बा ना, हाँ, चेलवा। दूसरा से कांटेक्ट बा। अच्छा। 12 बजे रात के लौंग लता लइ जाए खियावत बा। सुन ले बच्चा। तो का मानत जानत है? नहीं। नहीं माना, देख ला, वह देख ला। वह ये बीमारी है। 12 बजे रात के मिले जात लौंग लता, और बड़का आइटम बम जौन 110 ग्राम पीस ओकर होत, ओकर लइ जाए खियावत बा। तब बाबा एकर उपाय बताई दे। अरे उपैया बा, ओकर बा कहाँ? ओकर जाए त बाबा के साथे भाग चल, उपाय है बा। बाबा के साथ बाबा। हाँ। अरे मोरी माई रे, कवन है रे त भाई? ए, अरे राजू, तो नगीना बन के आई बा। अरे मोरे राम, पहले बैठो। बाबा हया, ओझाई करत हया, हाँ। मेहरारू बलाई के हमार। मेहरारू, आपन पूरा परेशानी लाई बा। बाबा ले। देख ले, यह है तुहार। यह मनसेधू है। बंदी कैले का, कहत में मेहरारुआ है तोहार। हाँ, एका का करे बलाए है यार, तोरे राजू अपने आए हैं मारे, मारे बबुआ के जरा देखत जो जैसे कूफे कराटा उराटा लड़त रही, का बॉक्सिंग इंग्लैंड से लाए रहे, मारे देखत मुंह फाड़ के यार होई है। कैसे बलाए रहे ईयरफोन से ना मोबाइल से? अरे हम नहीं बलाए रहे, अरे बुरी माई बबुआ, अरे बबुआ, कैसे बलाए रहे, कैसे? हाँ? वो बैठा, अगर आपन चाहे ना, मंत्र पढ़, माँ भस्म करबा, मर जाए, बैठ ना, मंत्र पढ़ बाबा। सागर जे कपित लोक उजागर आवे, दूध, काय मनसेधू कहत है कि ओम भट स्वाहा। दूसरे के माना से भैया, रुक, रुक, तो देखी कौन कौन देवता है तोहन के लगा। हाँ? बाबा हो। हाँ बच्चा। पहले देखा एक काऊ पकड़े बा। देख बबुआ, अब पकड़े बेटा, देख तो। देखा पहले। बाबा इनका देखा। पहले इनका देखा बाबा, तब हम देखत हई। बाबा देखा जल्दी। बाबा। छू मंतर कलकत्ते काली वाली। जय वीर पहलवान बाबा, जय गोसाई बाबा। ना समझ में आवत चेलवा। तै आखिर देखते हमार लागत मंतरवा कुछ कमजोर हो चला जात बाटे। कमजोर बा, कपूर बुत के फिर से बारा। बाबा ओका बारा। अरे हम बाबा बार देत हई। बारा जौन बा हम देखत हई। ए बाबा। हाँ। देखा हमार मेहरारू हमका मानत ना है। मानत ना है बच्चा? हमार आदमी नाहीं मानत है। दुनो तोहका ये नाहीं मानते? हाँ। और तोहका ये ना मानते भैया? नाहीं, बाबा नाहीं मानते। चला ठीक बा, देखत हई एहमे कौन लड़ाए बा दोनों परिवार में। देख लिया सब, देख लिया। अरे आवा हो चमकीली देवी, बैठा मोरे चौरा, देबई तोहै किलानी चढ़ाई। नहीं, नहीं। अरे भैया रे! संभाल के रे, संभाल के। अरे, बहुत तगड़ा, बहुत तगड़ा बा। अरे! बहुत तगड़ा बा, है चेलवा। संभाल के। अरे, मोरे रामू! संभाल के बा। अरे बा! अरे! बोल, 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 कबूल दे, कबूल दे। एका खतम का छिनरा पकड़े बा। अरे, एका? एकरे मेहररुआ के तो भाई भरमावत बा। अरे, मोरे राम। और एका एक ठो गर्लफ्रेंड एकरे चक्कर में बाटे, कुल रुपया चूस लेती बा एका। सुन ला, सुन ला। तोरे से संभाल के चला। अरे भैया हो, अरे, अरे भैया। नहीं, नहीं, और सुन ला। अरे भैया, बता चला। ई लइक रहा दिल्ली कुतुब मीनार देखावे। तोका मेला कबहु लइ जात घुमावे कि नाहीं, बता जल्दी। नाहीं लइ जात, ओका आगरा क ताजमहल देखावत है, तोरे सौतिनिया का। कुल पैसा तोहार झंड कइ देत बा। अरे मोरे राम हो। अरे बाबा, ओ बाबा, ओ बाबा। बोल सही है, गलत है? अरे बाबा। बोल दे, बोल दे, मुँह मुँह बोल। सही है कि नहीं? अरे बाबा। का करे लवंगिया डरता मुँह में हाथ तो सब फेंक दे, जो बोल, सही है कि नहीं? अरे बाबा, सही है। सही बाबा। हाँ। सही है। अरे बाबा, सही है। बाबा, हिला के पकड़ ला। हाँ, हिला के पकड़ ला। बाबा, हमार मेहरारुआ कैसे फंसी पे पहले एका देखा। देखत है, देखत है, एका बुढ़वा देख। देखा। बाबा। हाँ, बोल बच्चा। ओ, अबहीं तू रुका रहा, अब तोहार देख उठा, हाँ। देख, अब इनका देख ली, तोहरे मैडम का। हाँ। हाँ, देख ली रे। कैसे फंसी बा बाबा? हाँ, देख उठा दे बा, अब देख उठा दे बा। बाबा। बाबा डंडवा। अरे बाबा, ई बैठा, बैठा। बैठा, बैठा, बच्चा, बैठा। ओहो बाबा। हाँ। आज तक हम ना आई का बाबा डंडवा? डंडवा। अरे बाबा, ई अर्थ है, हाँ। दंडवत। अच्छा, प्रणाम। अच्छा। अच्छा, बच्चा, खुश रहा बच्चा, खुश रहा। मोटाई तो एकदम काकर होइ गया। बाबा सुखमंती। अरे जिया लाल, खुश रहा। जौ जौ आतर हो, गेहूं बोवा, मटर बोवा। अरे बाबा, हाँ। बैठा। गेहूं मटर तो जर के बाबा, का बताई। पाथर पड़ गिरा का बच्चा? हाँ बाबा, पाथर पड़ गिरा। तनिका हमरा सबका देख लेता। कौनो बात ना, अब की गोलका बोई दिया। हाँ। पहले हम बोई, लमका बोई बाबा। कौनो बात ना, लमका ही बोई दिया। बाबा, पहले हमार देखा। का बाबा? अरे देखा पहले का बाबा। का बाबा बच्चा, देखत तो हई, मुसदंड खाई पी के। अरे हेंगा भा है यार। अरे बाबा, हमार एक दिन में मुर्गी सात अंडा देत है। अहि रे। अरे बालम चिरई। सुना, सात अंडा देत है एक मुर्गी तोहार। हाँ बाबा। तो राजू में दिक्कत ये का हुआ? अरे बाबा, तीन ठी और बढ़ जात तो ज्यादा हो जात। ए मोरे राम, काव काव देखी। ऐसा ऐसा चेला आए हैं चेलवा। पहले काम करा, कुछ दक्षिणा उक्षिणा लाए हैं, सब वैसे छुच्छे आए हैं। ए बाबा, दक्षिणवा भी यहाँ दे देव राजू। हाँ, कटिया जिन दे दिया। हाँ। तो ठीक बा भैया, देख लेत हई, एक मार पहले इनका देख ली, दुनो परानी है। दुनो जने देख ले, तब हम अब इनका बाबा देखा का बाबा, मेहरारू तो बहुत सही बाटे, लेकिन अब देखा करे अंदर का बा। हाँ, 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 अब मेहरारू देखा, कैसे फंसी बा देखा। हाँ, देखत हई भैया, देखत हई। देखा बाबा। इनका मेहरारू है। अरे राजू, काहे वो इनका मेहरारू है? कितनी सुग्घर मुग्घर बा, देखत है, पता न कैसे कहाँ पगले के साथे शादी कर ली है। हाँ, चला देख लेत हई भैया। का रे? कुछ ना है। कुछ ना हुआ, का दे, देख ले तन के बाबा का। ओम भट स्वाहा। ओम ह्रीम ह्रीम क्रीम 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 स्वाहा। देखात बा, कहाँ ये जात ही रोज घास छोले अकेला। ओहो। ओहो, चलना छिनरा हन की? अरे, है, बहुत नहीं। प्रसिद्ध बाबा, बहुत ए, प्रसिद्ध बालक, कम बोलो। बदमाशी के ना आई जाए। अब भाई जौन उनका यो मंत्रवा बतावत, वह बतावत यस है बाबा, चल नहीं पावत है का? ना चल पावत है। ना चल पावत है। बच्चा, हाँ। तुहिन देखा तो एक दाएं। देखत हई बाबा, लेकिन अगर ऐसे रहत लात जूता खाए के पड़ जाए। अरे, जो सच्चाई, सच्चाई बतावा। लेकिन बाबा देखा, ए भैया, अब भैया देख रहे तोहरो दू जने आ है। हाँ भैया, अब भैया चौरपा है, हम सब लाइसेंसी है। हाँ। अरे भैया, जवान रहे साफ है गुलाब भैया। हाँ, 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 हाँ। ओहो। गुलाब। हम कहाँ थे? बाबा। हाँ भैया। बाबू, सही, सही। तीनों लोगों देख लिया। हाँ। फंसीबे कैसे? हम देख लेते हैं। देख ले बाबा। लावा। अब तो का दक्षिण। चला, कौनो बात ना, अब देखाओ का? भैया देखत हई। भैया देखा। सतवा छूटे कि ना, फंसे कैसे? हम देख लेत हई, लेकिन भैया का जान ला, जवन बा हम कुल सही सही बताई, बुरा एक पैसा के जिन माने। हाँ, हाँ, बाबा एकदम सही सही बताया, हाँ। बुरा ना देखा माना। ला, जब तक हम संभारी एका। हाँ, देखा। हाँ। लावा देखत हई। जय गुरु गोरखनाथ बाबा, जय हो गुरुदेव नाथ की जय। जय। अलख निरंजन। जय भोलेनाथ, जय हो, जय हो, जय हो डी राजा, जय बजरंग बली, जय। देखाओ महाराज, कहाँ जात बाटे रे? अरे भैया। बोलो चेला। एकरे नैहरवा से आवेला मिठैया लइके ना। अरे मिठैया लइके ना, हो मिठैया लइके ना। 12 बजे रतिया के लइके मिठैया लइके ना। भैया, सुनते? हाँ, सुन ला। तोरे ससुरारी से, हाँ। एकरे नैहरे से, हाँ। कौनो? अरे मोरी माई, झूठा बोलता ही, देख ला भैया। झूठ ना है बच्चा। तोरे आरी सरसई बोई बा। हाँ। उही सरसई में से 12 बजे रात के आवत है, जब तू लौंग लता लई जाए, जब ये लौंग लता लई जाए, एक दूसरे के मिले जाते हैं, तबे उही में आवत है। अरे बाबा। अरे मोरे ए राम, बच्चा, ई बात सत्य है कि नहीं? झूठ है। झूठ ना झूठ ना है। हम लौंग लता ना लई जाए, तेरा झूठ मन रुक जा। अब हम देख लेते हैं परचाई। हाँ, देख ले बाबा। कैसे झूठ बोलत बा? अच्छा, ई बतावा, 12 बजे राती के घरे रात में तोरे लगे? हाँ। हाँ, अरे माई हो, गलत हो गया। सोच ले, 12 बज के 30 मिनट में रात में तोरे लगे। हाँ। अरे मोरी माई। तो कहाँ ये धरा तेरा झूठ बोलत है? तोरे लगा जब भैया, हाँ। उ लवंडा 12:30 बजे राती तोहरे घरे में प्रवेश करा था। हाँ, और बाबा। कैसे प्रवेश करा सुना? कैसे? कहा था, राजा, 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 करेजा में समा जा, उठावा तानी कोरा, देखाई तोहे मजा। यही कहा था। हाँ। तब कहा था, बाहिया में कस के राजा मारेला कचा काट काट। हाँ, हाँ, चला। मारेला कचा काट काट काट। भैया, अब तू जाने ला। तू दूसरी, ए भैया, तू दूसरी जगह कटिया फंसावत 11,000 में, 24,000 में बचावत। हाँ, सही बात। अरे मोरी माई हो। अब बतावा तुमने कैसे ईमानदारी करते यार। अरे मोरी माई। अरे हम वही लायक नाही बाबा, हमको मारे हैं, ऊ बनाई दे हैं जवन। ई देखा काऊ पहिरे है। तो हिजड़ा बनाई अरे मोरी माई हो। काट दे हैं बाबा का। अरे भैया। भैया, सुना, ई दुनो जने आपन हम कहत हई, अब तू ओवर टाइम तू मारा, ओवर टाइम ए मारा, हाँ। तू नाइट करा, ओ डे नाइट करा। घर छोड़ के चला जात हई। अरे नहीं, मोरी माई। चला जात हई, हाँ। तब तो, अरे नहीं, तब तो दुनो तै छोड़ देबे, उ एकदम फाका पाई जाए, उ छोड़ दे, तू फाका पाई जाए, अरे बाबा। हाँ। संकट, हाँ। ई चौरा संकट हरण। हाँ, संकट हटाए, हाँ, सब पीरा। पीरा। जब देखी नारी तबे आवे हमरे होय पीरा। अरे, छिनरा गाँव में चुनाव होगी। धीरे में, धीरे में, धीरे में बालक। हमारे बालक को बहुत तकलीफ है। अरे मोरी माई, ई तो कुल बलवा नोच ले रे। अरे हम कहे ना, हाँ। अब ओवर टाइम मारा बढ़िया से। हाँ। ओकरे बाद का दिक्कत बा राजू, तू जौन बा तोहका ताई बे पैंट जैकेट कोट लई है, हाँ। और इनका ताई 10,000 साड़ी लावा, हाँ। और राजू पैसा वहर से आए, हाँ। और तोहार वहर से आए, दुनो जने राजू एकदम बड़बड़ाई हो जाबा। हाँ। बाबा। तू इनके गोड़ धोवा, ओ तोहार। हाँ, चेला। तू इनके बाबा, लेकिन रोज गोड़ मिजावत ही ने। अरे गोड़ मिजावत ही तो जान स्वर्ग काम करावत है। हाँ। स्वर्ग जाबा, स्वर्ग जाबा। अच्छा। हाँ, कबीर दास के उल्टे बानी, बरसाई कमर भीजे पानी। हाँ, चेला। माने मिजे गोहरारू, मेहरारू गोड़ जा स्वर्ग में। स्वर्ग में। हाँ, बाबा। कौनो नो एंट्री, ऐसे गेटवा ऐसे इन्हें खुला रहे। कहिए, "आवा, आवा, आवा।" ए चेलवा, हाँ। हमहू ऐसे करी था। केकर? अरे चल, गुरुआइन का। अरे, ला, रिजल्ट सामने। गुरुआइन करत है। अरे, हम कहे ना। अबे तकले गुरुआइन करत है। हाँ। अरे, हथवा गोड़वा का भाई, वो हमरे तकलीफ पे हैं, हम उनके तकलीफ तकलीफ में है। तू उनके साड़ी धोया, हाँ, वो तोहार अंडरवियर धोई हैं। और जवन कुछ लागत तू इनके धोया। हाँ। अब ही अंतर देख ले। हम धोइबे न करब, नहीं धोइया हमार। अरे वाह! अब ही दरिये देख ला, तोहरे हस्बैंड के उजरका चश्मा लाग बा, बाबा के हमरे करियवा लाग बा। अब ही एकदम पावर एकदम फुल। 200 वोल्टेज बतावत है। हाँ। अबहीं हम करी थे दाढ़ी मोछ पग, अबहीं करा थे बाबू। अरे मोरी माई, तबै हमार ब्लॉक करवाए बा। हाँ। हमका कैद करे काव बताई हम, ये देखा पहिराए पहिराए करावत है। जाए दी, हमार सोन के मैटर है, तोहरे सोन जा भैया, प्रेम से दुनो परानी रहा। और जौन जाए के ना, बढ़िया से उनका ऐसे मसाज लगाए उगाए देवा करा, हथवा हथवा ऐसे लइके ना, ऐसे लइके दुनो जने ऐसे मालिश कइ देवा करा। हाँ, चेला। हाँ। नहीं बाबा, कबहु ना आए मिस्त्री ना, ना मिस्त्री ना। कबहु ना आए। कहाँ से सुख पाइबू? कबहु ना आए मिस्त्री आए बाबा। अरे, जब वह देख ऐसे ही कहा बा, जब दिल आया गधी पे, हाँ। तो परी क्या चीज है? हाँ, बच्चा। तो बतावा, जब लवंडा पसंद बा, तो बुढ़वा के पसंद के करी हो? पसंद करे? तो आज जान ले, लवंडवा तोहार ये है। अरे, हम तो पसंद करे, कहाँ राख तुम्हें रे? ये सब फ्यूज, एका जान लिया, लवंडा सारे लुक्का होत है। नहीं, ए बच्चा, रुक जा, रुक जा। एमे अर्थ बा, एमे अर्थ बा। और अंदरूनी बात बा। तू पूरा ट्रक क माल दूसरे के दइयावत है, तू ई कर कैसे? अरे मोरी माई, हमका कुल खोल के ना बतवावा का तई। हाँ, बच्चा। अरे बाबा। जब देखा कहबा, "आइए मेरी डार्लिंग, मैं तेरे लिए चाउमीन लाया हूँ।" हाँ। तो ये दौड़ कर आएगी, कहेगी, "लाइए मेरे करेजा, इसमें कितना आनंद आएगा बाबा।" आएगा कि नहीं भैया? बिल्कुल, बिल्कुल बाबा। तुम खिलाते हो ना? अरे बिल्कुल, और ए बाबा, हाँ। ये तनी बेस बैठी है, एको जात ना खियाया। अरे मोरी माई, हमरे चौरब काव मिले, ये लवांग कपूर मिले, बच्चा काव बताई हम तो। जौन इतना कमात है। अरे काव बताई, कुल ये पेटवा में लीला था, ये बगलिया वाला, हम तो महिषासुर है बबुआ जी। हाँ, लेकिन बच्चा कुल छोड़ा, तू दुनो जने अब अपने में एकदम हस्बैंड पत्नी पति बन के रहा, दूसरे के चक्कर में केहू जिन परा, भगवान कसम ना जान ला, मरे के बाद तोहरे सोन जान का होबा। वह जौन जान ला, जौन जान ला पासाढ़े में आवत है, जौन जाए पतरी गुप, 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 गुप कूदत है, मेघा। मेघा। लेकिन ए बाबा, हाँ। हम एक ठो मेहरारू आउर लाई। अरे मोरी राम हो, कई साड़ी तोका देत है? तब कैसे मेहरारू लाए? ना कमाए जात है। ना कमाए जात, तू वही जात, तब आज ऐसन मंतर मारब ना, ओकर जोन में चुरकिया जल जाए, टकलही हो जाए, अपने आप ही छोड़ दे। वही बारे पे लोभान बा, ओकरे बरवहल का, ऐसे ही झटका था, जवन चश्मा लगा। अरे, ऊ काहे के न परे, लेकिन अब दुनो जने खुशी मन से रहा, और 36 काकड़ा जिन बनाए के रहा। लेकिन अब बाबा, लेकिन अपने अभी यार के छोड़ दे, कहि दिया। छोड़ देबू? कट बाबा ना छोड़ दे। दुनो जने ही चौरब कसम खा। अरे मोरी माई, धरा जहाँ। हाँ। कसम जा खा बाबा के ऊपर हाथ धरा कि अब जवन बाटे हम अपने मलवा के छोड़ब और तू कहा हम अपने ओका प्रेमिकवा के छोड़ देब, नैहरवा वाले का। धरा जल्दी। बच्चा। पहले तू धरा। मोरी माई देर करावत है। हमारा तो देर होत बा, बच्चा। अरे पहले मेहरारू है, तू इन खाई ला। अब ना मिला। चुप। नहीं। हमरे मुड़े फाँस धरावा। मुड़े, अरे मोरी माई, तई ओझा है का माई रे? हमरे मुड़े फाँस धरावा। अरे मोरी माई। अरे चुपिया, तई ओझा है कि हम हई? हाँ, नहीं बाबा, तू हमरे मुड़े फाँस धरावा। वही कौन मजा पैबे, ये हथवा धरबे, ऐसे प्रेम से तब मजा पैबे। राम, अरे मोरी माई, कितना नाड़ी बाई। तोर मुड़वा जर के जंगल हो जाए रे, का पागल बा है रे, मोरी माई रे। यार बच्चा, ऐसा मत बोलो। यही सबसे बड़ा जय बाबा गोरखनाथ। हमरे मुड़े फाँस धर काहे का, कबो न बलाई अपने यार का। अरे मुड़े धरावत है, गलती हो जाए त का करबे? तो एकरे मुड़े फाँस धई का बे? चल, कौनो बात नाई बा। अरे मोरी माई, मुड़वा ही सोचत हमार कट जाए राम। लेकिन अब काउ करी? अरे मोरे राम हो। अरे भैया, बाबा हो। हाँ, बच्चा। हाथ धरावा मुड़े तबे मानब हम। अरे मोरे राम हो, उ तैयार है ना हो, तब काउ करी? हाँ। हाँ, भसम हो जाए। का प्यार होई के बा करे रे, छोड़े ना चाहत करबे का? प्यार होई के बा। हाँ, वही रोक लागत बा उनसे। अच्छा। हाँ। जय आकाशवाणी माई की। जय, जय हो, जय हो काली कलकत्ते वाली, छप्पर वाली, ट्रेनी चढ़ के अब हवाई जहाज से, ये कसार ताल में हाथ से पहुंचा, गच से मारा, एकर जोन बाटे, हस्बैंड जोन बाटे, अरे मोरे राम। कलकत्ता में बा? अरे, ई तो ओकरे सड़ुआइनियो पटाए बा। हाँ, ये अपना फर्ज बने चाहत तो का एकदम जान सैतनी बनावे चाहत बा। और हम कहत हई जल्दी से भैया, अगर ईमानदारी नाय होत बा, कौनो बात नाय भैया, हाथ जोड़त हई गुरु सम्हारा, तू हमरे बस कराए हमरे मुड़े फाँस धई ले, हम मान जाब, हम सब छोड़ देब। ई कवन गंगा काशी नहाई के आई बे, तो नहाई के आई बा। हाँ। एकर ऊपर भरोसा नाय करत बा, अरे मोरी माई हो। राती राती का अपना मिलत बा। हाँ। अरे मोरे राम, कौनो गाना सुनावा से भैया, क्यों जल्दी सुनावा। एठे गाना सुनाई देती हो। और गाना सुनाई। कौनो फिल्मी छपरहिया, जवन तोहरे बनावत हो, सुनाई तू, हमार जाला पियास लाग रहा, मना हरियराई जात। ओ बाबा। हाँ बच्चा। हमारे गाना ना आया। देखा भैया। हाँ बाबा। अब तोहार कुल लमसम कुल माल ठीक होई बा। हाँ, हाँ, चला ठीक होई बा इनके माल। अब ए मलकिन, हाँ। ये ठैसन गाना सुनाई दे तू, तबीयत खुश होई जात, जान ला पियास लाग रहा, पियास। सुनाई दे, पचरा गाई दे। हाँ, देसी पचरा गाई दू। देसी पचरा। अरे नहीं, पहले ना, पहले क्यों घरे काहे उ डराए लजाए? जब तू दिन दुपहरिया गायब रहबत, कैसे उसकी मजाक करे राम? हाँ। बतावा, कैसे करे? जब हमार सही बोल बच्चा, ओकरे तोहरा बाद वही 12 बजे के बाद नैहर से आई लवंडा, उहउ पहले वाला, हेरत हारत। अब जब देखे से मौका छक्का मार देस, लेकिन कुल मामला खत्म हो चुका बा। हाँ। आज के बाद से तू इनका मानबू और तू इनका माना। आधी रोटी तू इनका खियाया, उनका खियाया, और ना हाथ भगवान देहे रहे, हाथ बन्हाए के दुनो जने ओठे से खियउल करया। प्रेम ना बढ़े त बताया ही चौरा फिर आया। फिर आया। हाँ। जा। ठीक बा? हाँ, ठीक बा। हाँ, अब भैया। बाबा। हाँ, अब तू बतावा। अरे बाबा, खतवा में किलना लाग है भैया। अरे, किलना नहीं है। अरे। ए बच्चा, अरे गुरु, गुरु मंत्र है। बाबा, हम श्राप दे देंगे तुमको। बाबा, नहीं, ऐसे इसीलिए बोल रहे हैं, गुरु मंत्र है। कम देखान बाबा, कम देखान, जैसे ये मगहर से लिए हैं। अरे बाबा। ये देखो, ये जो है ना, इसमें जितना जितना बार बना है, समझ लो, इतना मंत्र लगता है। लगता है इसमें। अभी इसमें से मैं 10 ही मंत्र सीख पाया हूँ। अरे बाबा। बाबा, हाँ। तोहरे मेहरारू ओहरारू ना है? नाही बच्चा, मेहरारू ना है, का बताई, भरी तब कैसे खात है खाना वाना? खाना का करी, भरी जवानी मुही आँख ओंख तनी दूर से इसे देखता के। बाबा को कुछ पियाई देवा कर, भांग के गोली वोली, अपना चला जावा कर। तू जानतू ना, बाबू इनका बचपने में काट लिए रहा। हाँ, एक ठौरे में चूड़ी, ए एक ठौरे में ऐसे बच्चा। हाँ बाबा। ए बालक। बाबा इनका छुट्टी दे, ये चलें। हाँ, तो अब तुम्हारा तो सब हो गया, तो आप लोग चलो। फिर सुख आया। फिर सुख, अगले सुख के आना। बाबा, अच्छा बाबा। पूरा जा एकदम। पक्का कोढ़ी होई के बाद। हाँ, पक्का कोढ़ी। चला हो। पक्का कोढ़ी मतलब अच्छा काम हो गया। अरे राजू, हम तो कही जाते हैं, पक्का कोढ़ी हो गया। नहीं। तो चलत है बाबा। हाँ, चलो बच्चा। बबुतवा इनका दे दिया। बबुतवा ऐसन देब ना, राजा तोहार ऊ मालिश करिहे ने। हाँ, नहरे वाला जितना रात फेरो फेरो, ई कुल लिपलास उपलास, ये मालिश करिहे, एकदम शीशा के नियर चमकाई लगबा। ऐसन मंतर देब। तो अब अपने यार के ना बोलाइए कहीं। ना, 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 रोक लगाए है, रोक, इतना मोट दीवार लगाए दे है। तोड़ी ना पाए। समझा थे? इतना मोट दीवार लगा। बाबा, कहाँ होलिया में बलाए है? होलिया में कैसे आए? पिचकारी मारब टूट जाए ओकर, तू जा राजू। अच्छा। हाँ, मारब ओकर दीवार कैसे तोड़ पाए? अच्छा बाबा। इतना मोट दीवार मारे है। अच्छा, तो भभुतवा दे दिया। हाँ, भभुतवा दे दे। चला बच्चा। हाँ, तू टेंशन दूर रहा। अच्छा बाबा। हाँ, जा। जा तू। जुआ जूती में रहा। हाँ, जूती में रहा चाहे जूता में रहा, छाता पर रहा चाहे छतरी पर रहा। अच्छा। हाँ, जा खुश रहा, भगवान तोका आगे बढ़ावे। अच्छा बाबा। जा, जा, बच्चा, वो तो गएन, अब उनके सामने कैसे तोहका दे? अब उनका मंतरवा तोहका देब, तू लइ जाए उनका खियाऊ खाना में, ताकि ओकर यार भुला जाए, मोहब्बत के लेना ऐसे छोड़ दे, उनका आशिकी खत्म हो जाए। और समोसा ना दे देत रहा, वैसे ही दे दे। हाँ, और मुलाकात वही नहरन कइ लेत रहा। ओ बाबू राजू, कब तक बैठा रहबा यहाँ? हमारे हगरी धइ देबा। अरे भैया, काव करी, बबवा ते जौने कोठम बंध के बात है। बाबा, हमारे सबका देखा एक दाए। देखा था, देखा हो, तनी लगावा कौनो भोजपुरी गाना। अरे गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, तोबा खुदा खैर करे, खूब है करी काला काला चश्मा। बाबू, ई कहाँ लाई है? अरे मोरी, अरे भैया समझा करा, यह मेन जोन श्लोक है। अब देखत है तोहरे का भाबा। ठीक बाबा, ठीक। हाँ, अरे देखत है ये, जय हो भोलेनाथ, शंकर भोलेनाथ। देख चेलवा, देख सही से। बड़ा जालीदार बा तोहार कुर्ती, न, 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 बाबू राजू, छुआ चाहे छोड़ द तोहार मर्जी। भाग जाते, हम राम ना। ए बच्चा, पहले तै सुन काव करत है, ई बोर्ड परीक्षा में फेल हो जाए। अरे नहीं बैठा भैया, उ राती के काव करत जानत है? नहीं। उ गूगल क्रोम खोलत बा। अरे भैया, कैसन हो? हंडिल मारत राती के। हंडिल के का कहा गए? पूछा बताए, अब कैसे खुल के बताई? अरे मोरे राम। गाल ओल पचकत चला जात बे कर काहे का? बाबा, पढ़ाई ज्यादा करी। अब कैसे बताई, रजाई में के जाए झाँका ये करे? के जाए बच्चा? ए बाबा। ज्यादा करत है, खाना पहुँचत नाहीं। बच्चा पढ़ाई ना करत बा, वो कई पढ़ाई करत बा। ए बाबा, हंडिलवा मारी सीधा करता है, उल्टा हो वाह लखा। ये चल लड़के, ये बैठ चौरा पा, एकदम सट के बैठ बाबा के सामने आओ। औ यार आओ भैया, अब बताओ कमी काव काव होत है? राती के हुचकत है? हाँ बाबा, बहुत हुचकी आवत। चिहुकावत है? हाँ बाबा। नींद ना लागा? नींद ना लागा। जब देखत होबे अपने हिसाब से अर्जेंटीना वाली, तब नींद लाग जात होए। बाबा, वही जो ऑनलाइन ये बतिया होत है। देख ले, ऑनलाइन पढ़त ना, बात करता। बच्चा, बच्चा तोहार बहुत बिगड़ जात बच्चा। का करे बाबा, कौनो उपाय बतावा बाबा। उपाय बा, उपाय बा। एकर उपाय है बा। हाँ बच्चा, बोला उपाय। अब की लगन में। हाँ। एका। हाँ। जवन लंगोटा फेंका होई नहरे कारी। अच्छा बाबा। ओका संझा सबेरे सोलगाई दिहा। और सोलगाई के एकरे खटिए के तरे सोलगाई के और एकरे मूड़े के तरे घुमाई के, ओकरे बाद लइ जाए के ओका पीस दिहा राखी और नहाए के बाद लेप लावा ओकरा, एकदम संत हो जाए। अरे बाबा, हमें राखी लगावे जिन का, हम राखी ना लगाए। लगावे पड़े। भभूत है बच्चा, भभूत। अच्छा, भभूत है। हाँ, तो बच्चा। बाबा का दिन नहरा में का लंगोटवा हुआ जन फेंके आई, अरे, वही है, टोना है, टोना। अच्छा, टोना लाग हमरे। हाँ, बच्चा। भाई, बाबा हमार गड़िए बही जात है, राजू। चौरा पे से ना बोल। अरे बाबा, गलती हो गई। और जल्दी से का हटावा, हम कहा था, ई फिर देखा, ई बहुत बहुत गलत गलत रात के काम करत है और जान नाहीं पावत। ए बाबा। खोल देत है, बोल। नहीं बाबा, बाबा, पोलवा जिन खोला। अब पढ़ाई में ध्यान लगाइबे। हाँ, पढ़ाई में ध्यान लगाई बाबा। क्रोम ब्राउजर ना बदला बाबा। ऑनलाइन बतिया गलत काम ना करे। नहीं बाबा, हम ना करब। जान ले। हाँ, अब ऐसे ना करब बाबू। बायोलॉजी ज्यादा पढ़त है। हाँ, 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 ना? हाँ, हाँ, हाँ। वही संबंधित ज्यादा जानकारी ले चाहत और पढ़ाई ना चाहत। पढ़ाई का दिमागवा तो इंग्लैंड वाली ले ले हमार। इंग्लैंड वाली ना तो का हम ले जाए, जान ले का डांट देब एकदम रांची और ऐसन जगह ना, तै देखत देखत रह जाबे, लेकिन तै पढ़ाई कर। ए बाबा, हाँ। भभूति तो हम खाई, अब एक मंत्र मारा जाए, हमार साथ छोड़ दे, छोड़ ला बाबा, ला तैयार बा, ऐसन भभूति मारा, तुरंत एकदम सन्न हो जाए और जाए अपने दरबार पे। स्वाहा। या आकाश कामिनी कलकत्ते की काली माई, मेरा बच्चा न जाए खाली। ले बच्चा। जय हो बाबा की। आशीर्वाद दे जा, पिठिया ठोक के। जा बालक, तोहार काम सफल होए। हाँ बाबा, ऊ तनिका दाब लगा दे बाबा, हाँ, दाब लगा दे। बच्चा, जाओ। ला बच्चा। अब चल भाई। तू ले ले बच्चा। जैसे ये, एकदम। जैसे एक, दो, तीन बोलब, चौरा छोड़ दे, जा। छोड़ दे, छोड़ दे। जान लावत बा, एकदम। बाबा, एक, दो, तीन। अरे रथा हिलत जाए, रथा डोलत जाए, लड़की खड़ी पर्वत पे। रथा हिलत जाए, रथा डोलत जाए, लड़की खड़ी पर्वत पे ना। अरे वही पर्वत पे ना, वही पर्वत पे ना, लड़की खड़ी पर्वत। बाबा हो, हाँ, एक काम करा, अब देखा पैसवा जौन मिला बा, चला बा, बड़ी मेहनत कराए नन्ने। और ऐसा राजू दुई दिन आज ही दुट मरिहे, पूरा समय ये ले चला जाइए। एक काम करा, अब सुख फिर अरे बाबा, बाबा, अरे बाबा, का हो गया, का हो गया बच्चा, अब का हो गया? बाबा, अब का हो गया? बाबा, हमें कौनो ऐसी भभूति दे दे। हाँ? हमार डंडवत सही हो जाए। ले। ले, इनका कवन डंड पकड़ लेहेस भैया? ओहो, अरे राजू, पर्चा लावा, हम जान गए। वही में अगरबत्ती ठोंगवा दा, चला जा यार मेडिकल पर राजू, हाँ, इतना मस्त दवाई दे देत है, समझा? हाँ, हमरे बहुत बड़ा डंड होई गया। भूखा बगलिया का करबा भैया? हाँ, हाँ, बच्चा। जाना था, दाल भात खात खात पेट भर गया। हाँ, हड्डी मार। ला। बहुत बड़ा ग्रह है आज। हाँ, अरे ना। ग्रह है आज बच्चा, हमरे सभे जाना था ही। संझा सबेरे जिन खाया, एक्कै गोली खाया, एक हफ्ता तक टकाटक रहबा। हाँ। का लिखे आया? अरे, पहले अरे राम, वो मेडिकलवा समय में मेडिकल वाले अनपढ़ नाय होत।